हैं, ले ले पैसा, 60 रुपया, 70 रुपया किलो। पाए लागो अम्मा। अरे भाई, हैजा कटो, ऐसे करा जा, मार जिसे गोड़वे तोड़ दीस। अरे पाए लागो, गोड़ छुअत, गोड़। गोड़ छुअत रहे। कहाँ रहे सुने? मामा के घर। मामा के? तब? कुछ रहा ना, वैसे रहे। वैसे कह रहे हैं। तब? कुछ रहा ना है। हम तो कहीं कुछ रहा, बड़ा मोटान है। हाँ, मोटान। तेरे मामा के बढ़िया बढ़िया खवावत है, मामा के। ते वाले क्या? जहाज रहा, जहाज रहा। हेलीकॉप्टर, हाँ। हेलीकॉप्टर रहा? तब? भवानी कटऊ आज तक बताया ना कि मेरे मामा के हेलीकॉप्टर बा। ओ, बेचबे ना करी है। तो का हम खरीदब थोड़ा, बेचबे न करी है? ए, वो रिश्तेदार मामा है, उनके सब कहते हेलीकॉप्टर बेचन, 14 लाख के बिका तो कहीं बेचन ना। और हेलीकॉप्टर कहूँ मूड़ काटिस, कहूँ गोड़ काटिस, कहूँ इंजन पाइस, कहूँ शुरू पाइस। वाह रे, तुम्हारे मामा एकदम है पागल है। वो, उनके सब कहीं बेचन ना होगा, काट काट आधा आधा लियो। आज आरी आरी लेके गए, हम काट देना होगा। तू जुटाने वाली वाली तो लेके? ए, जैसे हमार रतिया परा तेरा वो थो टंकिया पर, धक्का हमार वहाँ झांस दे ऐसे पूरी। तो वैसे अंधेर कर, तोर मामा वो पागल है। ई ना को का बेच ली, वजह से जितने विकास सब ही पैसा बांट लिए। कहीं हम ना बेचे, कहीं हम ना बेचे, कहीं बेचे कमा, चाहे जो। तो क्यों ऐसे सब दिमागदार हइये हुए बहुत तोहरे मामा, तो मामा, के उनका सही माने मिलबे की, के उनका बजा दी, उन्हीं सबके ना बेदिमाग वाला उनका बता दी से काट काट बांट लिया। बड़ा काट के रहा। तो बड़ा जा। ओके, ऐसे मुड़िया काटे, फिर गोड़वा काटे, फिर पटकिया काटे, फिर पंखवा को पाए हुए। तब हम लुटा हम आ गए कुछ। हम तो पाए हैं। का? बड़ी कीमती चीज है। कौन चीज? चाबी। चाबी। जा कटऊ, तोहरे कुछ दिमकवा में बुद्धि उद्धि बा कि ना? ओका काट लिहिन, आधा वही बांट लिहिन, आधा वही, तू चबिया का गाड़ी घुसर बा अपने? कहीं चबिया बहुत कीमती चीज है। अपने गाड़ी घुसरी है, चाबी गाड़ी घुसरी है अपने। कहीं चबिया बड़ी कीमती चीज है। चबिया लेके अपने गाड़ी में खोद खोद मुँह निकाले, पैसा कटऊ। हम तो कहा जा, भाग जा, जा, भाग जा। हाँ? भाग जाता है। भाग जाए? हाँ, चाबी लेके आई, मामा खिया डाल। जा, खुश रहा। जा। ऐसे बोलो ना। चाबी लाए, गाड़ी लगाई है चाबी। हाँ, निकटो गए मामा खिया। बड़ा बखान करत, मामा इनके कीमती चीज दे दे, चाबी दे दे है। ऐसे इनके मारू बखान करिए, ऐसे ना बखान।